अरे आराम से बहारा, गर्दा आवतिया है। छेड़ के लेड़ी मारे गिरी जा। अच्छा। तोड़ दा साले गोड़ तोड़, सब तोड़ दा। बहारत में बाबू हटते नहीं, का करी? का बहारत यहाँ? चलावे सहूर न रहो करत, बाबू के लिया कतौ जावा ना करा। ये सारन दुई ठी हमरा लौंडेरिया, सारन कौनो काम का सुनते ना सारन। बस सारन कह दे घरे में घुसुरी रहे, एक मिली घूमे कह दे। बुढ़वा सार बाहर का करा जाए बाहर काम। हाय हो दादा। अरे छेड़िया बोलत हा, का करत हा? का बे सूरजवा? सूरजवा, ई सारा घरवा में घुसुर के का करत रहत हमेशा? का वा बाबू? का बे ते घर में का करता है अंदरवा? अंडा देता है? अरे ठंडी लागत या, का करी, बहरे बैठा रही। अरे ठंडी लागत या, छेड़िया काहे ना बांधे कर बाटू तू? अरे जेका पैसो देत हो नहीं कह दे बांधे। का बाबू, का इनका गरमान है? का कहे बे? का भाई, इनका काहे गरमात है? अरे बतावा, छेड़ी बहरे बनी, आ जाए के अंदर घुसरी, यहाँ घर के अंदर हुआ। अरे हो घूमत है, नहीं ले जा सकते बांधे। जानता बाबू, जब से ठंडी आए ना, भौजी साथे अंदर हमेशा घुसा रहा थे। अउ का करी है ये? अब बाबू, इनका एक बात और समझाई दे। का बात बे? अब की बिजली के बिल ज्यादा ना आवे के चाही। कैसे बिजली के बिल ज्यादा है यार? अंदरो जौन हीटरवा चलावत है, दोनों जन सेकत रहत है। हीटर चलावत ही तो उतना हमहू करत धरत ही, ठीक है? हाँ, तो बिल त हमारे जमा अगर बिल बढ़ के यार, हम एको पैसा जमा न करब, हम बता देत ही। कौन तुम्हार जमा कई देता, बहुत ताव देता, सारा पेंशन उठा उठा नहीं तो देता है। नहीं, तोहरा नानी आवत ही जमा करे ना। बता। बाबू, आय? कनेक्शन कटवा दे, खुदे ठंडा गई हैं। अरे कटवा नहीं देता यार, के का ताव देता, दूसर कनेक्शन ले। गजर गजर ना कर, पहले छेड़ी लगे बांध खेते में। हम ना बांधे जाबो, नहीं जाए। गर्मी में तो सारी दिन पंखा चले, अब वही हीटर। लटका लेके आए बाटे, जाए कोर बाल लेके आओ, कोर बाल पहले। ना, हम बकरी बांध देते हो, ले जाए कोर बाल है। ठीक है, जा, बाल जल्दी जा। का दे बाबू? का होवे? चली गड़वारा। का कर रहे? पेंशनियो तो आई होई फिर। अरे भाग जा ना, हुरे तो भाई सही हो जाबू। अरे हमारे पेंशन में सबके नजरे रहत है। रुक। अरे। तू का करे जात बाटे, हैं? बाबू कहे यहाँ बोकड़ी बांधे के। कहता बुढ़ऊ बनते ना जिया बाटेन। अरे तब का भा, बांध देत ही तो। नहीं, छेड़ी बेचत हैं, सारा पैसा उन्हें देत हैं। कह दो नहीं बांधे। अरे सारा पैसा देत हैं तो लाद के ना लइ जइहें, एक दिन मर जइहें, सब मिल जाए। ज्यादा ना दिमाग ना लड़ाओ करा आपन, जितना कही उतना करा करा बस। हम तो कहते अगर बाबू के पेंशन ले के है ना, तो उनके गोड़ हाथ दबाए जावा करा। कहते एक दिन कटाइए ना दबाए दी तुमके। अरे धीरे बोला, टिपिर टिपिर ज्यादा करत हो। लइ जा बान्हा। ये तो पता ना कान के अंदर हो जब बन गए थे यहाँ बहरवा से। ए, सूरजवा! अबे ललुआ! अरे गोरी! या, या रे, या, या, तोड़ दे, तोड़ दे। का बा बाबू, ये सेल्फी खींचत रहेगा? मारे में सारे बाहर ये भैया, हम सेल्फी खींचत है। तब का करत रहे? काली बाबू, पानी भर दी नहाबे? अबे, ये बता। हाँ? कबो हमसे गर्मिया में पूछे नहाए बिना कि यार ठंडिया में पूछत बाटे ते। नहाए हम कहे पूछ ले, नहात हो नहाए ले ना तो हो गया है 20 दिन नहाने। चुप! ससुर के नाती। कोरवा बाले? बाले ही। चल ठीक है, लेके छेड़िन का छितराई दे। आज मौसम मस्त है, न हो चला कतौ बहरे घूमी आई। नहीं, आज हमार मूड़ बहुत पिरात बा, हम कतौ जाब ना। अब ना जाबू त भाई, दूसरे के लिए आई जाब। एह बारे की होटल वोटल में जाए क्या है, त अकेल जाए में अच्छा लागे ना। एक बात बताई? का? हम दवाई खा ले, मूड हमार ठीक हो जाए। आओ चलिए। नहीं, रहाई दे, अब मना कइ दू, अब का जाबू? नहीं चला। नहीं भाई, अब ना जाबे। देखा था बाबू, देखे से पहले तो आँख फूट काहे ना आई गया। मालिश होता है यहाँ बैठ के। सही कहता बचवा, सही कहता। अरे हमरो सबके जमाना रहा, मजा रहा कि मेहरारू बगली बैठ पावे। ओ बाबू। हैं? जब बगली बैठत ना रहे, तो बियाह कैसे कैलीन रहे? अरे वो बात नाही बे। अच्छा। मूड़े पे चढ़ के बैठा है भाई साहब, नहीं क्या? कवन मूड़े पे चढ़ाए है बाबू? अरे हमार हाथ पिरात रहन, इनसे मिजवावत रहे। अरे माँ, अखिया बहि के बा, नाम देखत नाई ना, सारे हाथे में हाथ धके मीजत आता है। ये कर बताए। असल में बाबू देखा, काम धाम कौनो न रहे ना, तो मेहरारू के हाथ पैर मीन देक चाही। नहीं, चढ़ के कचर दे सारे तू, चढ़ के। कबो बाबू के मीजे है? अरे बाबू, कुछ काम ही है, काम मीजब यार, बात करत है। मेहरारू के मीजबे बस। हाँ, मेहरारू हमार सेवा करत है, हम मीजब। ये बता, पूछ पहले खाना का है, हमका ना पूछित। खाना ना दे रहो बाबू का? खानो असल में खतम होइ गया रहा। अपना दुनिया घर में खाए लेबे, खाना खतम होइ जाबे करे। अरे। 2 बज गया है बाबू, भूखा रही है ना? अरे भूखा रहा चाहे पियासा रहा यार, बड़का बोलई वाला बना है, सब तुहन के देत हा, कई ले बियाह, लाइक खवौते ना बैठवाई। खवाओ थबा होइ जाए। संझा खा लिए, ठीक बा, दुइ टाइम में खींचता एक दाएं में। हाँ, दिन हम उपवास ही रही है एकदम। बाबू, एक काम करे, चला तू आग बारा, हाथ पहिया रोटी बना, बढ़िया चोखा बना के खावा जाए। हम बनउबे ते तू खाबू है। एक जनी यहाँ नाहीं बनाए खवाए पावत, हम तोका सब्जी बना बना खवाई। नाहीं लेहे रहा और गठरी एस बांधे रहा सथवा। तो जी सारे तो नीके बा, जैसे तू सारे भाई के मेहरारू कहीं में एकदम। बहुत नीक है, पेंशन आवे वाली रहे तो तेल लगइहैं, गोड़ मिजिहैं, ओकरे बाद छोड़ दइहैं, जा टहरा सुट्टा छाड़ेस। अच्छा, जौन दे देता ही बरे तो खलता है का? हाँ, का करे लई लेता, हमार हिस्सा नाई ना का? हिस्सा है तो कुछ करत है? जब तक हमार कहा न करबे, एक पैसा ना देब तोका सब जने का। का ना करे तोहार कहा? ना, का कर दा तू? सब कुछ करता ही। तोरे मनपसंद बियाह तो करेन है। अरे ले मनपसंद, हम ना जानता तू इतना ना के निकल जाबू। अखिया मना हुरेस दा बाबू, समझे कि नाहीं? ना भैया, बाबू अब अखियाँ मुरटबे करिहैं, बचवा जवान हो गया तू। चला यार, बाबू के संग मोहे जिन लागा। ए भाई करा, बाबू के ज्यादा तू ना चढ़ावा करा। का हम चढ़ा दे? ना तू मेहरारू चढ़ाए ले फिर ने, मेहरारू चढ़ाए रहा अपने। ए, चल साइकिल निकाल बे, चल। ससुर के इनका सारन का आई ना दे भैया हम। होय द बियाह, समझ में आई जे नहु को फिर। बैठा। अरे का बे लड़ुआ, साइकिलिया लावत है बे? चल। ये तो साइकिलिया पंचर है बाबू। कैसे हमार साइकिलिया पंचर होई है? अब हम का जानी कैसे पंचर हुई, का हम करे ही का? तो का सब जने कितना मार मना के कि हमार साइकिल का तो लेके आवा जावा जी का, लेकिन सब जने बस ये चढ़बे तू। अब एक ठीक है, का करी? एक ठीक है। जा लावा पाइप में हवा भरा। सारे मरिया नाश के नहीं है, मार ट्यूब से सब। कहता है मार, टायर लुचुर लुचुर करता है, हमारे यहाँ सब पंचर कर जाए यहाँ। अरे ले भरा बाबू। मारा भी एक डंडा भाई, हमका छुट्टी पकड़ा जा। बच गए नहीं तक ये साइकिलिया हमारे। साइकिलिया दे बाबू, टैरवा। अरे वो है। चल। कितना पैसवा निकलवाबे बाबू? अरे भैया, 10,000 निकलवावे क्या है बस। अरे पूरा निकलवाए ले ना। अरे हाँ, तो तुम दिमाग खतवा राण कर दिया तू। बाबू। हाँ बा। पैसो निकलवावे ज्यादा, कितना हमका देबे? एको ना लेते होगा। एको ना देबे, साइकिलिया ठेल देबे खेतवा में वही हम। अरे चल बे, देब तोका। हाँ, एको पैसा ना दे तो ठेल ले ये साइकिलिया। बाबू। हाँ बा। हमार बियाहवा कब करउबे? पहले पढ़ लिख ले, बियाह करे। तुहिन कहाँ बहुत पढ़े है, तुहूँ त कइले है बियाह। और का? ई कैसे अपने बाबू बैठाया है? को बाबू, कैसे बैठा है तू? अरे लौंडा बड़ा ठंडा है, का करी? हम तो कही बाबा सीर भया है। अरे ये दा जब डंडवा बहन ज्यादा गचर गचर करबे, हम बता देत ही। ना, हल्का फुल्का है बस बवासीर। फालतू ना बोले, जहाँ चलता चला चले। तनी सही से बैठे बाबू, ऐसा साइकिल काँपत है। अच्छा रुक, हम आवत ही। दाबे। ये खूब अपने बाबू की सेवा करता है। का करी यार, पेंशन आवत हर महीनवा ना। हाँ, हाँ। वही जुगाड़ में लगा रहे थे, हम खर्चा बर्चा हमरो चल जात, निकलवावत हैं तो। ओहो। अच्छा, कहाँ लिया के जाता है? जात रहे यार, पैसे निकलवावे बैंक। आज तो संडे है यार। आज संडे है का इतवार अबे? अरे यार, संडे इतवार एक्के है। कै भाई हैं यार इन्हन? ये तीन भाई हैं। अच्छा। हाँ, संडे, एतवार, रविवार। अच्छा, तीन भाई हैं। हाँ, एक्के बाप के तीनों हैं। तू कै बाप के है? अरे यार, हमार नाम एक्के ठिया है ना। अरे यार, उतना दूर हम चला आए, अब फिर हमका लौटे के पड़े। चल, चल। कहो, आज मिलबे कि नहीं? काहे ना मिलब? कहाँ मिले के बात करता है तुम? हैं? कतो ना बाबू। यार, लोखई करा था तुम, है ना? लोखई ना, चला घरे बाबू अब। अगर ज्यादा इधर उधर करा ना तो मारबो करब। चल। चला घरे, अब हुआँ काम ना हो पाए। काहे? आज एतवार है ना, बंद है बैंक। ए सारे बहका देन तोहका सारे। बहका ना देन, हमरे ध्यान में ना रहा, चला। आज बैंक बंद है? हाँ। इतना दूर है। पैदल आया के बहुतू। बैठा। चल। अरे आराम से बहारा, गर्दा आवतिया है। छेड़ के लेड़ी मारे गिरी जा। अच्छा। मारे। तोड़ दा साले गोड़ तोड़, सब तोड़ दा। बहारत में बाबू हटते ना, का करी? का बहारत यहाँ? चलावे सहूर न रहो करे, बाबू के लिया के कतौ जावा ना करा। लाग ना बाबू। लाग ना ही कान क्या हल्का हल्का। हाँ, आज पूछत ही है लाग ना। ए बाबू। हाँ। ओ, का ते पैसवा उहे तनिक चाहत रहने। का भा बाबू? ससुर नाती कमाए वमाए जिनका भी घर में घुसी रहू, बाबू पैसा दे। बाबू का करे पैसा दे, हाँ? अपने मेहरारू से मांगा। अरे यार, तू भाई करा बीच में ना बोला करा। काहे ना बोले बीच में? असल में बाबू पैसवा बहुत जरूरी है, दई देते। कौन जरूरी है बताओ? मेकअप सामान खरीदबे का? हाँ, मेहरारू के बोले। बस साले तू यह बस, यही में आगे बढ़ तू यही में। बाबू दे ना एको रुपये। 1 रुपये ना देब, 1 टका ना देब हम। अरे बाबू, बहुत जरूरी है। जरूरी है तो का करी जरूरी है? कमा, मेहनत करा, ये घर में घुसी ना रहा करा तू। ये का कमात हन, कमाए कमाए रटे बाटा डंडा दिखाए दिखाए। जवन कही तवन सुनत हमारे का ई। का सुनत हन, गिरात देहन, वाई खुदवा पे गिरा होता, निपुर जाता त सही रहन। बाबू सब यही पलान रहा, हटत ना रही आगे से। सब तोरे मेरी पलान रहा, सही है। हाँ, पलान रहन है, पलान रहन है। बाहर दिया हट ना सकत रही। हमार के जिया बा, छेड़े तो तुम दू जन जिया बाटे, दुआरे लड़ी करे रही से। लाइक बांध दे आपन राठी, के देखे ओका? अच्छा, एका बेचब तो पैसवा हम अपने ससुआ लेके जाब ना। के का देत है या नहीं देत है? हाँ, करत ही तब देत हन बाबू। बहुत करत है। फालतू बोला जी, बता देते हैं, ये चला जा। चला तो जा, हमारे सब अलग कइ दे, हम आपे अलग रहब। जा, हो जा बे, अलग जा। हाँ, तो हिस्सा पूरा सब देबे। हिस्सा पूरा लेबे, हुरा बाबा बियाह करे के बा ये कहे। बाबू, हाँ। हम लोग पूरा हमरे नाम लिख दे, ऐसे लटका पड़ा जे रहा। अगर चक्कर में ना रहा भाई के रहा, बता देता है, चला जा आप कोर्ट। कोर्ट जाई जा, चाहे जहाँ जा। ज्यादा ना कोर्ट, का उखाड़े कोर्ट? बुढ़ऊ बुढ़ाई ना जइहैं जेल, इहौ जान ल्या। अब हमहू सही सही बोलब, बता देते हैं, बता के इहो तरहन की बड़ा है, बाप है, तनी हिसाब से बोली तो मारता है तू। ते मेरे आँखी से नजर, जा, भाई। ते मारे यहाँ परेशान कर दे हैं यहाँ। भैया बाबू, अरे जय राम जी की। अरे यार, तू सही से बोला। भैया, अरे जय राम। भैया, आप सबका हमारा वीडियो कैसे लगा? अगर लगा हो तो भैया, प्यारा प्यारा कमेंट किया है और लाइक कर दिया है। अब भैया, अगर आप सबके मन में कोनो ऐसा भी टॉपिक हो कॉमेडी के, जरूर कमेंट के बतावा करे, ताकि हम सब ओपे अप्लाई करी। ऊ का करी? कॉमेडी बनाई। हाँ, मतलब कॉमेडी ओपे बनाई हम, ठीक है। तो भैया, जैसे देखे होइहैं, आप सबके सपोर्ट, आप सबके प्यार दुलार और आशीर्वाद से हम गाड़ी ले ले स्कॉर्पियो। बस हम सब मेहनत के, बाकी सपोर्ट तो आप सब करे हैं। ए सरवा नहीं के यार, चलावे लायक मजा ले ली, तबे हम लेबे न भाई यार। हाँ, ए भैया, स्टीयरिंग पे है, पावर है, ऐसे ऐसे मोड़त हैं। इनका एक ही बोलेरो है, कहत हैं यार, हैं, ट्रक मोड़त हैं, मुड़ती ना, ना, इनका शादी या ना यार। इनका बताओ का सही कराइ ला, हाँ, स्टीयरिंग बताओ ये। और भैया जानता है, कल भैया आटे नया साल, और नए साल की आप सबका ढेर सारी शुभकामनाएं भैया। आप सब जहाँ एकदम अच्छे से बढ़िया से रहें और तगड़े पार्टी करत रहें। लिट्टी चोखा। लिट्टी चोखा करा, पार्टी केथो करा, अपन बढ़िया करत जा, सोच समझ करत जा, देखे नहीं ढेर खर्चे में आई जा ना। सही है ना? बाकी अब हम सब, आप सबका मतलब अगले वीडियो हम मिलब, तब तक के लिए हम विदा लेते हैं भैया। एक जरूरी और बात है भैया, भैया हाथ जोड़ के विनती है भैया, जेका मिले रहा भैया, संडे के दिन आवा करा यार। और हियाँ आए के बाद आरी बगल कहते भैया, हम हियाँ आइए, हुआँ आइए यार। हम सब मतलब भैया जैसे शूट करते हैं यार ना, थोड़ी तकलीफ होत, बाकी दिक्कत ना होत कि भाई अब जैसे अब शूट करते जाए, मिली यार समय मतलब, तो आपसे मिले रहा संडे के दिन आवा करा, बाकी रास्ता में जहाँ मिला रहा हुआँ बात अलग है। बाकी भैया अब अगले वीडियो मिला जाए भैया। जय हिंद, जय भारत।